ना के संके बाटा बहिनी, ना शहरत का। काम एक ना के करे जानती, काम बूत एक नहीं आवत, खाली खाली लारिका लगावे आवत बाटे। घर का मनवे हमरे ना कुल बिगड़ा है, बिगड़ा। अरे त बिगड़ा है त बिलायु जइहैं। जहिया हम हाथ उठायन, जहिया कहेन अब नाई रहे क इनके लोगन मा, वहिया इनके लोग बिलाई जइहैं। कहूँ की ना रहिहैं दादा। मर मेहमानन का ना इज्जत करतीन, घर के मनवे मर मेहमानन निकर। का करी बहिनी, गई के बाटे गोहरा आने, पाथे रहन कंडी, कहन जाई उठाई लाई दादा। गैस पे खाना त बनावे के ना मिलत, गैस बटलवे ना बाटे, तब चूल्हिया पे खाना बनावे के परत है बहिनी। यही के नाते अकेले कुल करे के परत है, अकेले चूल्हिया पे बैठ के खबो बनावा, ऊपर से अकेले जा कुल कमवा करो, घरो करो, बहरो करो, तब यहाँ घर का मनई हमें जोरती नाई। हे जीजी, चूल्हिया बैठ के नाई खबा बनावे के परत बाटे, चूल्हिया के बगलिया बैठ के बनावे के परती है। हमार जीजी तू है, जुआक मारती है, जुआक। हाँ? हाँ, ये हमारी दादा, हे राम, अरे हाँ दादा, ई हमार जीजी इतना गुस्सा में काहे बाटी? हे जीजी, लेकिन तू चाहे गुस्सा में रहा जीजी, चाहे खुश रहा, जीजी बड़ी प्यारी लागती है, तुहारी जौन मुखनी बाटे ना जीजी, जैसे लागती है चांद का टुकड़ा काट के रख उठा है तोहरे मुँह पे। जीजी तू बड़ी खूबसूरत है, प्यारी है, प्यारी। केतना मक्खन लगाई लेबू, हम फिसलब नाई बहिनी। तुहे का लागत है अपन गुस्सा हम थूक दी? नाई थूकबी। हाँ, अगर थूकबा करब ना त बूढ़ा के मुँह पे अखिया पे थूकबे। हाँ, नहीं तब बूढ़ा जानती है, हाँ, हम आ खास कई के तोहरे ही लोगी, तोहरे ही लोगी ना, कब्बो जीजी के जुआई नाई। ये हमार जीजी, हम तो तुहे जोरते हैं, वो चंपा बसंतिया तुहे नहीं जोरती, सासू अम्मा ऐसा तुहे नहीं जोरती। जीजी, हमरे लिए तू अप्सरा हुआ, अप्सरा, हूरी का परी हुआ, परी। अप्सरा हुई बहिनी लोग, भैया लोग, तब इनके लोग हमसे गोबर पथावत हैं। अप्सरा कहूँ गोबर पाथती हूँ, गोबर। अरे इनके लोग मक्खन लगावे में नंबर 1 ही बाटे। कहाँ जाती पतोह रानी? कहाँ जाइत है सासू अम्मा? जाइत है ना वही तालाब में डुबकी लगावे। जाइत है बुड़ उड़ी के मरी जावे। हाँ नहीं त कम से कम यहाँ झंझट से छुट्टी त मिली, छुटकारा त मिली। सासू अम्मा तू यह चाहत हबू मटकी मरी जाए, मटकी तो तोहरे रही के बाधा बनी बाटी। अरे नाही नाही हमारी प्यारी पतोह रानी, बस तू हमारी कहनाई नाई मनती तो हमार जियरा वयरा जरी जाती है, रउआ उआ जार दियती हम। हम मने तुमसे का मांगेन? इहे त कहेन कि पुष्पा चमेलिया के भेज दियो उन्हन के घरे, लेकिन तू भेजती नाई बाटू पतोह, यही के नाते हमरे लगी जाती है कबा कबा गुस्सा। चला कउनो बाती नाई, पतोह जाती बाटू, केतना टाइम लागी? सासू अम्मा, तुहे त मालूम बाटा खरियानवा केतना दूरी है, त केतना लागी केतना नाई तुहे त मालूम होई ना। जाइत बाटा सासू अम्मा, हमन का गोरे ना आइबा आराम से। ठीक है, ठीक है, वैसा देखि आया लहिया पाक कि नाई, काटे की बाटई ना। हाँ, जाके देखि आइबा, 2-4 दिन में लहिया काटे तब भेज देबू। अरे या सासू अम्मा, नैहरे में जरते रहि गया नी, ससुररिया में अब जरे के परत बाटे, कहूँ फुर्सत नाई है। या पतोहा, जैसे तोहरे लोग हमार पतोहा बन बन आई है, हम आराम देती बाटी, वैसे कहिया तोहरो पतोहा आई है, तुहू के आराम दी है, खाब बनई है, खवई है, खियाती संभरी है। पतोहा रानी तोहारी मौजी रही मौजी। यही की नाते त कही थी है, झिनकुआ के बियाह कराई दा, करौता नाई हम। अगवा ई देख लिया है कि हमार बुढ़िया हमें जारती है, तब पछवा हम अपने पतोहिया के जारी। या बुढ़ऊ, तुहई का लागत है, तोहरे नक्शा कदम पे हम चलबै? नाही, जतना तू ससतिया हमार किया है, हम अपने पतोहिया की नाई करबै। हाँ, नहीं तब इहे हरी सास सोचे कि हमार ससुइया हमरे संगरिया ससतिया की है, हम अपने पतोहिया संगरिया काहे करी? त काहे, काहे घरे बिगाड़े? मतलब का बाटे रे तोरे मटकी? ते अपने पतोहिया के बैठा के खवइबे, बैठाई के? कवन सास अपने पतोह के बैठा के खवावती बाटी? ते बैठा के खवइबे का रे? हाँ, बैठा के खवाइबे, दिया खाती जाओ तू, हम अपने पतोहिया के बैठा के खवाइबे। तुहई का लागत है, जैसे तू हमार रोउआ जारी हो, वैसे हम अपने पतोहिया के जारी? ना, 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 सासू अम्मा, तोहरे उम्मीद पर हम खरी उतरब नाई, हाँ। चला हे ललकना, चला। अगर यानी के बाती में आई जाई मनई ना, तो यानी के बाती नहीं खल्लास होई, मनई खल्लास होई जाई। हाँ, सुहा होई जाई, सुहा मनई का। का अब तोहरा कुछ बाकी बाटे? मैं तो गई सुनाई के अच्छा खब हम मैं। तुहो सुनाई दिया। का करी सासू अम्मा, बड़की जीजी घतन हमरे गीत आवती नाई, नाई तो राम दकिरिया खाता ही, अब तुम्हें जरूर गीत सुनाउतन। ये हमार सासू अम्मा, अब हमार जीजी आई है, तुम्हें गीत, गारी, धमकी, अउ तयौर बुअली डांट, कुल सुनाई है हमार जीजी। बस ई हम्मे छोड़ दिया, माफ करब। अगर ये बहिन नाई गए ना अपने जीजी के पीछा में ना, तब बाद को ना गुस्सा है हमसे। हे माई, माई हाव, तोहरे लोगन का का लागत है, तोहरे लोग कहूँ से गढ़ाई के आए बाटियो? आई हे मटकना, तोहर पतोहिया कहूँ से गढ़ाई के आई? देखा अबे, देखा अबे, मरी नाई ना ई गंगारामवा का बिटियावा। हाँ, देखी यही, देखी कौनी मेर का अपने पलकिया बैठा के अपने पतोहिया के रखबू। हम नाई राख पायन, तू रखबू। मटका गदहिया हल दऊ भैंसिया, एन्हा लागत बाटे अपने पतोहा के दुलारी करी हैं। देखी था गौवा मा, आ पूरा सहरवा मा, पूरा दुनियावा मा कवनी सास अपने पतोहिया के दुलारी के ही तू करबू। ए बहिनी लोग, भैया लोग, मटकनौ गई, ललकनौ गई, हमार पतोहा गई, बहिनी लोग, भैया लोग। अब हमरे पास बहुत टाइम बाटे। अब हम पुष्पवा चमेलिया के अपने घर से हम बैलाई दब बैलाए। तनिक भर बेइज्जती सही, लेकिन अगर ये अन्हरे हमरे घर मा रही, त तनिक भर का बेइज्जती, हमरे घरे भर बेइज्जती से मरी जइहैं, बेइज्जती। या मटकी हमरे राही कांटा बनी है, नाई त हमरे घर मा उहे होती है जवन हम चाहित बाटे। ई मटकी अब तनी भर बुढ़ाए लागी है, बुढ़ाए सयान होई गई है। अब हमार पतोहा बनी के नाई रहे चाहती, अब खुद पतोहा लावे चाहती बाटी। कहे के एकर बेटउआ जवान होई गा बाटई, अब खुदई सासी बनी, यही के नाते बहिनी हमारी ना सुनती। अब जाइत है, जल्दी से जवन टाइम हमें मिला बाटा, वही उनका लोगन के बैलाए द बैलाए। आ जा एक बेरी हमरे घर से चली जइहैं त मटकना कहाँ जइहैं मनाए के लावे, कहाँ जइहैं? ए पुष्पा चमेलिया, कहाँ गई तोहरे दूनो जनी? तोहार दियनदाता गई कंडा आने। अब तोहरे लोगन के ना किया बचाई किए। आइत बाटे। आज तोहरे लोगन के घर से ना बैलायन त हमहू गंगाराम के बिटिया नाई। जा, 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 जल्दी से निकरी जाओ, निकरी। हमरे पतोहियन के आवे से पहिले, नहीं तो हमरे पे इल्जाम लगाई देबो कि हम बैलाई थे घरा से। हाँ, ऊपर से हमार पतोहिया हमसे नाराज होई का बैठाए। जा, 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 तोहरे लोगन के वजह से ना हम सही से अन्न ना खा सकी, अन्न। हाँ, सही से खाना नाई पाई आज कई रोज से। एक नाता कह के चली जाओ, कम से कम सकून से निवाला त जाई हमरे मुँहा में। जा, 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 हमार पेटी भरी पेटी। सकून से रहब अपने घरे, ना इज्जत के डरी, ना बेइज्जती के डरी। ये दीदी, दीदी, आज हमरे वजह से तोरे साथ ऐसन होत है दीदी। तो कितनी नीक है, बचपने से आज तक तोका के वैसे जलील नाई किहिस दीदी। लेकिन आज ई बुढ़िया, ई बुढ़िया दीदी तोरे साथ काव काव करती हमरे वजह से। ना हम प्यारे में पगलात है, ना तोरी हलतिया होत है दीदी। कौनो बाती नाई, जवन भाग में रहती है, उहे होती है बहिनी, भगवान ही करावा चाहत है हमन के सथवा। अब का हम कही, यतना बेइज्जती हमारी कबो नाई भा बहिनी लोग, भैया लोग, कबो नाई। आज होती बाटे, कौनो बाती नाई बहिनी, जवन लिखा रहती है नसीब में, उ तो वही कह रहती। देखा यारियन तका त आल्हा ना गावा, रुआवती ना जाव, नहीं तो गौवा वाला कहिया, "ई गंगाराम का बिटिया बहुते बुरी बाटी, रूपमती का बुरा साबित करबू।" जाओ, जाओ, आराम से जाओ, आराम से। और हाँ, तनी की हंसती जाओ, हंसती। हमें नहीं चाहिए बाद का क्या हमारी बाती बनावा, हमरे मोटकी पतोहिया का ओरहन दिया जाई। या चाची, अगर तू चाहती हो तो हमरा चली जाबी चाची, लेकिन जितना तू गलती हमें समझी, उतनी गलती हम हया नहीं चाची। या बहिनी, अब तू गलती रहा चाहे सही रहा, अभी तोहर बियाह अपने बेटवा हम नाई होए देबा, हर हाल में नाई होए देबा, चाहे जवन होए जाए। बहिनी, हाँ पुष्पा चमेली, तोहरे दूनो जनी आज के बाद हमरे घरे में ना गोड़ी ना रख्यो, नाई त गोड़े में छेद कई देबा तोहरे पचनी के। हाँ, नहीं तो बहुत सीधी साधी समझे रहे, लेकिन यतनी मक्कारी बिटी ही हम कहूँ देखे नाई, हमारा बिटिया रही। हई, हई तनी भट्टिया पर हई, लेकिन तोहरे केतना घटिया नाई है हमार बिटिया। जा, जा, जल्दी से निकरी जा, नहीं तो हमार पतोहिया आई है, बादी हमनी के सुनाई है। कहिया हम बैलाई था, जबरदस्ती करी थे तोरे लोगन के साथ। हम याद ही रख्यो राही, हमार पतोह अगर भेटानी ना, तब कहिया हम खुदे जाए चाहित, हमार नाम ना लिहो कि गंगाराम के बिटिया बैलाई है, नहीं तोहरे लोगन का भुभुनवा हम फोरे फोरे देबै, जानी जाए। मक्कारी कहूँ का, घटिया कहूँ का, बाचा कहूँ का, बदराना होती रे, बदराना बचत में लगे, हर जाइया लगे, तोहरे पचन ना, यतनी घटिया है, यतनी नीच बाटू, हमा मालूम ही नहीं रहा। मालूम होता पहिले अपने घर में तोर लोगन का टीटा ना देता न गोड़े। हाँ, तोर लोगन ही मेहमान सेहमान बन के अरे वही घड़ी घंटा बैलाई देता नहीं। लेकिन वहाँ घड़ी हमा पता नहीं रहा कि तेरे नीच जात हुआ तोहरे पचन। हे चाची, हम्मा जवन कुछ बोले के बाटा तू बोल सकती बाटू, लेकिन हमरा दीदी पे ना इल्जाम नहीं लगाई सकती हो। आ? तू अपना गिरेबानी में झाँक के देखा, तोहरी बिटिया कतनी घटिया ही, तू कतनी घटिया, तू कतनी नीच बाटियो। भौजी लोग घर से गई नहीं कि हमन का बैलावत है, याद ही रखा, अगर भौजी आई ना, तो तोहर कचूमर बनाई दी है। और हाँ, हमरे बहिनिया गरियाया ना, हमें नीच कहि लियो, चाहे जवन मना तवन कहि लियो, लेकिन हमरे बहिनिया कुछ कहबू त तुहैं हम छोड़बी नाई चाची, छोड़बी नाई, भुलाए जा, भुलाए, तू उमरिया में हमसे बड़ी हो। लाज रखी थे तोहरे उमरिया का, लिहाज रखी थी, लेकिन हद से पार किया है यानी। या मकरऊ लोग, हद त तोहरे लोग पार किहो। अरे नैन मटक्का करे की रहा, इश्कबाजी करे की रहा, और लवंडाबाजी करे की रहा, त अपने घरे दुआरे करतिउ। का करे के मेहमानी सहमानी में आके करती बाटिउ, हैं? तोहरे माई दादा की नाक ना कटी, लेकिन हमार नाक जरूर कटी हमारी। हाँ चाची, जानित है तोहार बहुत बेइज्जती होई गा। ठीक है चाची, हमरे जाए के बाटे। ए चाची, बुरा ना मानो, जवन कुछ भा भूल चूक गलती माफ किहो चाची, माफ किहो। अरे हमार दादा, ई तोहरे पता नहीं अभी एतना काहे करती हो बहिनी? काहे ना जात बाटिउ? जा, जा, चली जा, नहीं तो हमार पतोहिया आई है दादा, हमही तो बुरा साबित कइ देबो। तोहरे दोनों जनी होई जाबू देवी, हम होई जाब रछछिनी। चली जा, चली जा, डाइन ना बने चाहिए अपने पतोहियन के नजरिया में। जा, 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 जल्दी से निकरी जाओ। हाँ, तनी के जल्दी जल्दी जाओ। हाँ। ले बूढ़ा, खाई लो खबवा। अरे, अरे दादा, कहाँ जाती हो दोनों जनी हो? कहाँ जाती बाटिउ? अरे हमारे पापा, अगर हमारे बड़की जीजी आई, आ तोहरा पता निकल आई देखी घर ना तो हम्मे सुनाई है, हम्मे दादा, ई कहाँ जाती बाटी दोनों जनी? अरे हमारी पतोह रानी, खबवा लई आयो। या पतोह, तोहरे रहती रहती हम कब्बो भूखे नाई मरबी। वो तो ठीक है सासू अम्मा, लेकिन यानी का दोनों जनी कहाँ जाती हैं? और रोवत काहे ही अतना? बेचारा लोग जाती बाटी अपने घरे। अब मेहमान सहमान हुआ केतना दिन ना दूसरे घरे रुकी हैं। जाए दिया, अपने घरे जाए दिया, चुपाई मारी का जाए, अपने घरे रहे, हाथ गोड़ फैलाई का। या नहीं त पतोह रानी, हमहू खुशी, तुहू खुश, वनहू दूनो जनी खुशी। जा बहिनी जा, तोहरे पचनी जा, हमारे पतोहिया हमार खातिर खाबी लाए बाटी। आई हाँ दूनो जनी जायो ना, नहीं तो अगर हमार बड़की जीजी आई आ पूछी कहाँ है पुष्पा चमेली तो हम का जवाब देबे? या बहिनी हमारे लिहाज रख लिया, जाओ ना बहिनी जाओ ना। अजा गुगिटा है तो हो हयो, मटकी आई त काव कही, काव कही? अतना मटकी से तू काहे डराती बाटी? घर दुआर हमार हुआ, आ डरी तुहे मटकी से लागती बाटे। आवा मटकी, आवा देखी थे काव कही, हाँ नहीं ताओ। अरे पुष्पा चमेली बहिनी, कहाँ जाती बाटे दादा? मम्मा मटकी, मटकी आइगा बहिनी, आइगा मटकी। अरे हमार दादा, अब कवन बहनवा बनाई? यनहरे भतारी काटिन तभिनवा से लुसुरी लुसुरी घुसुरी घुसुरी किहिनी है। नाई गईन, जान बूझ के नाई गई, हम्मा फंसाए दिही, फंसाए। का करी, का करी दादा, हम का करी, हम का करी? बोला सासू अम्मा, बोला, कहाँ जाती है दूनो जनी? सासू अम्मा, ए हरियन ताका हो, ताका ये हरियन, हरियन काहे नहीं ताकती हो? बाप हो बाप, अब कवन जवाब दी हम मटकी से, कवन जवाब दी हम? ई हम्मा ए, आज खड़े चबाई जाई चबाए। बड़ा गुस्सा में होई दादा, ये नहनी कह दिया कि का बहिनी लोग, भैया लोग, आप सबका का लागत ई मटकी हमारी डस ली, डस नगिनिया? बहिनी लोग, भैया लोग, बड़ी सासती करे ही मटकी, मेहमान सहमानी खाती इतना हमदर्दी। बहिनी लोग, भैया लोग, आगे का होई देखे के ना भुलायो अगले वीडियो में। ई मटकी हमारी का हसरिया करी का? अरे हमार।